अरे भगवान, एक महीना से सर्दी नहीं जा रही, बुखार जूड़ी, कसक खाई कसक न खाई। हमार एक देवरानी है, वह हमार साथ नहीं द्यात। देखे ते पूछी, कुछ बनाइस हुए तो दइ द्यात। छोटकी, ओ छोटकी। पता नहीं कहाँ है, जानत के काम है तो अउ नहीं सुनाई आवत। लियो, खा लियो दीदी खाना। ये खातिर तो परेशान रहतू ना, एक महीना के नाटक लेके बैठी बुखार के, कि बुखार नहीं उतरत, बुखार नहीं उतरत। मने इनके 2-3 दिन बाद बुखार उतर जात, इनके बुखार अबे तक उतरबे नहीं भवा। जाई देखी जाए, अरहा वरहा के गोबर फेंकी जाए, गोबर पाथी जाए, इनका खाना ले लाई, इनके सास का दई। हमका नौकरानी समझे हैं। 1 साल तक अउ इंतजार कइ लई, वही के बाद हम अलगे रह के खाना बनइबे, कहू के ना द्याब ना पूछब। हे नहीं तो 1 साल से दिमाग खराब करे है जब से आन है। वे बहिनी के भेज दीन नइहरे, अउ हम ये घर पर रह के काम कर रहे हैं नौकरानी के जैसे। लाओ खाना खा ले, फिर दवाई खाए खाए। अपनी अम्मा से कह के कह दे, बुला ले अपनी बहिनी, कह दे, आ चली आओ। हेलो बिटिया, हाँ, का हाल? बुखार उखार उतरा कि नहीं उतरा? अबे कहाँ अम्मा, कहत रहन बहिनियों को भेज दे, तो बुखार नहीं उतरत। ये देवरानी हमें अपना का गुस्साती है, खाना पानी दिए मुश्किल है इनका। बहिनी रहत तो दइ देती खाना पानी, सेवा कर देती, या थोड़े दिन में लेते आओ, नहीं तो टेम्पो से बैठा दे चली आवे। ठीक, ठीक, अच्छा बिटिया, बता दे, कह दे तैयार हो जा, जा टेम्पो से चली जाओ। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, रखे तो फिर फोन। हाँ, हाँ, जाए देखी जा, बता दे, जाए तैयार रहो, चली जाओ आज। चलो, आज हमार बहिनी आ जाए हमार सेवा करे खातिर। तनी तबीयत सही रहे तो भेज दी ना, हम कहे जाओ नैहर से आप हम चली जाइबे, मगर हमें बुखारे आ गवा। ये तो अपनी बहिनी का पे घर पर हम शादी करवा दी ना कि साथे हम बहिनी देवरानी जेठानी बन के रहबे यही घर में। वो हमका पूछे, हम वही के पूछब, तबीयत वही के खराब है तो हम सेवा कर, नहीं तो हमार सेवा करी। हमार बहिन बहुत अच्छी, कहूँ नजर न लागे। और हस बहिनी होती तो लड़ाई हो जात हमें कि अबे तक का हमार बहिनी के 1 साल हो गए, अबे तक लड़ाई नहीं करी सी। ना हम कब लड़बे, साथ में रहबे। सासू अम्मा पता नहीं कहाँ, खाना वाना खाइन कि नहीं खाइन। हम तो जाते नहीं है, उठ के बैठी है नहीं है। अबे थोड़ी देर में हमार बहिनी आवत हुई, इनसे कुछ खाना पानी मांग ले तो इनके मुँह सब फूल आवत, इनके में गुस्सा आ जाती मारी। अबे तक हम कहते तब नहीं, आज 1 महीना से थोड़ा सेवा का करे लागे मारी, आ गई तीन किन में। का कहते दीदी? कुछ नहीं बच्ची। ए दीदी, तै थोड़ा बहुत खसक जाता तो हम तुम्हें लगे बैठी जाई ताए। अरे भागा बच्ची, का करी हम बगल में बैठी के? का है दीदी, का गुस्सानी, मूड़ उड़ दबा दे का? नहीं, नहीं, रहा दे, हमार बहिनी आवत, हमार बहिनी सेवा कर ले। तुम्हें तारा नहीं की लड़ाई की नहीं हुए। भले अलग हो जाए, मगर हमार बहिन अलग ना हुई हमसे। हाँ, अच्छा, बैठा भाई। के कहत ने खाना वाना दिहक नहीं अम्मा का? अरे दीदी, तुम खाना का बात करते हो, पहले तो यान उनके खावा भाई बैठी है। तुम्हें गटाई के का होई गवा? का कही बताई दीदी, हमें बहुत तेज सर्दी है, नाक से बोले नहीं पा रहे हैं। और हंसी तो जैसे फाट फाट आवाज निकलत है। अच्छा, अच्छा, तो हमारे लगे बैठब छोड़ दे, हमें बुखार है, तुम्हारे थोड़ा थोड़ा चढ़े लाग। नहीं दीदी, ऐसी कोनो बात नहीं ना। तो कब तक आई है दीदी? को? अरे विनय तुम्हारी लाडली प्यारी बहिनी और को। अच्छा, अच्छा, अरे आई है बच्ची, अब तैयार होती हुई टेम्पो से आई है, देखो कब होती। तुम कहाँ गए रहो छोटका दीदी से? अरे दीदी, तुमका तो पता है, भैंसी वैसी चारा साने के रहत है, गोबर फेंके के रहत, वह सब करित रहन, और थोड़ा बतलाए आन। कैसे बतलाए? अरे दीदी, जो नंद लगत नहीं ना है बैठे, जो हमें का नाम उनके, गुड़िया। हाँ, हाँ, इन्हें गुड़िया से बतलाइत रहन। कहते रहे कि दवाई ववाई करवा दे बड़के जिज्जी के, अब तो तबीयत खराब है तो। तो हम का दीदी, हम कहना अच्छा, अच्छा, का तो बहन के चिंता है का, दवाई तो करावे जात है। अच्छा बेचारे कहिबो भाई तुम का ते भी जवाब दी हमें। का कही दीदी, बिना हमका कह देते, हम उनका कह देते। अच्छा, अच्छा। ये छोटका बस तलक का हमका अम्मा नहीं दिखाया पारी, कहाँ है? नहीं दीदी, उनका ना पूछा हुआ, बतलाते हैं बुढ़िया के अम्मा से बैठ के। हम इनसे दोबारा बतला लागन तो हमका आवाज सुनाई दी, तो हम कहन के मारे झाँके के बतला, देखन अम्मा बैठी बतला रहे बुढ़िया की अम्मा। अच्छा, अच्छा। ये दीदी, एक बात कहे, खराब तो ना लागी? नहीं, नहीं। कहा जा तो बताओ। कहते रहे न कि दीदी, अगर काल का तुम्हारे बहिनी लड़े लगी है, कहीं हम अलग रही पे तुमसे, तो अरे नाही, नाही, ये ना कहा, हमार बहिन बहुत अच्छी है, लाखों में एक है। तो लड़बे ना करी, जब हुआ रही तो कहत रही, दीदी हमार शादी करवा दियो, घर में करवा दियो, हम तुमसे कबो ना लड़बे, से ना लड़ी, हमें साथे रही, तुम भले अलग हो जाओ। वह तो समय न बताई। तो चले तो दीदी जाए, देखी जाए। अरे कहाँ देखे बच्ची, बैठा, हमार बहिनी आवत होई, तबे तो बैठी रहे बे दीदी। चलो ठीक है, आवे दियो। हम आ गए दीदी। अरे ही आ गई, आओ, आओ, बैठा हुआ है बहिनियों। हे दीदी, हमका बहिनियों ना कहा करो, हमारे जो नाम है वही नाम से कहा करो। अच्छा, अच्छा, नमस्ते छोटी दीदी। हाँ, नमस्ते, नमस्ते। बच्ची का हम तुमका नाम से गोहरावा करी। अउ का, कौन पूछे के बात है? अच्छा बैठो मीरा बच्ची, हम जाई तुम्हरे खातिर पानी ले आई। अरे नहीं नहीं दीदी, पानी वानी जरूरत नहीं, हम खाए पी के आए, तुम बैठो। हमको खाना वाना बने तो खइबे, अबे कुछ भूख वूख नहीं ना। दीदी, बुखार तो लागत थोड़ा धीमान है। हाँ हाँ, धीमान तो हइये है। अरे देखो, जलन खोर तुम्हें छोटी दीदी निकल लिहिनी। भाई के दीदी, हम सुनन के खाना बना के नहीं देती रही, ऊपर से चुपर चुपर तो बहुत नीक बोलती है यार, लगत बहुत मरमहिती है। अरे अउ कहे के नहीं चल, तू चल, जितनी मंझलई रहती ना सब वही तरह रहती हैं। अच्छा दीदी, मंझलई है, तुम छोटकी काहे कहतू है? तो ऐसे दुलार में छोटकी कही देत है, जैसे तुमका कबो कबो कही देत है। अच्छा अच्छा। ए मीरा, आ चली घूमे, खेत वेत देखि आई चले। हाँ चलो दीदी, हमहू चलित है। दीदी चली जाए कि तुम्हरे लगे रही? जा जा, हमरे लगे बैठ के का करिहो, यहाँ जियो तो वो भी तुम्हारा, जा घूमि आ जाए। चलो दीदी। हाँ हाँ आओ। ए दीदी, हियाँ तो बहुत अच्छा लागत। अउ का छोटका, इस तो हम तुमका लेके आन है। दीदी, तुम काहे हमरे बहिनी से लड़ा करतू है? अरे बच्ची को बता दी ना, तुमसे लड़ित नहीं ना, तिनको जवाब दे दे तो वह गुस्सा जाती हैं, कहीं लड़ती हैं। तो कहती रहे गुस्सा गुस्सा खाना देती हैं हमका। अरे नहीं मीरा, हम कहन रहे कि थोड़ा दीदी बुखार उतरि गवा, हमका लागत रहा, तो वह थोड़ा गुस्सा होइ गए रहा, हम कह लियो खा लियो खाना। हमें कहा कि मतलब यार है, थोड़ा बहुत बुखार धीमान है, एक महीना से बैठी हो, तो तनी बहुत कामे वाम करा लियो। हाँ दीदी, इनके तो पहले इनके आदत आए हुआ, घरों में बीमार पड़ जाती रही। बीमार हो जाए तो एक महीना तक कामे न छुइहैं, ठीक रहिहैं तबहिनो बैठी रहिहैं। वो हर एक काम हमन का अढ़ावा करे, छोटकी यह कर ला, मीरा यह कर दियो। हाँ, ये तरह तो हमें गुस्सा लाग जाता, ये तरह हमका सासू अम्मा कहती रही, बरबरा लागे, हमहू लड़ डारन। कहती रही दीदी, कहती रही कि आई याने भाई के बुखार है तो मूड़ वूड़ दबा दियो, काहे गुस्सातू है, खाना वाना बना के दे दियो जौन का है, कहन हम दई तो है। तो फिर का कहती है, तरह करियो तुमको घर से भगा देबे, हमें बड़की के सेवा ना करियो तो। हम कहन का करी, सासू अम्मा करी तो है, का उनके मूड़ पाँव हमेशा लेके बैठी रही का? फिर वही गुस्सा में लेके गयन खाना तो वही में कहती रही, तुमका बुला लिहिन, कहती गुस्सा गुस्सा खाना देती हमका। ये छोटकी सेवा नहीं करता पर बहन के बुला ले सेवा करिहैं। अच्छा अच्छा, मोरे कुछ समझित रहन दीदी। कौनो बात नहीं मीरा। हाँ दीदी, हमार दीदी ना बहुत परेशान करा करत रही, हमहू कहता तुमहू परेशान करत है। वो थोड़े दिन रहिबे, अगर ठीक से रहिहैं तो ज्यादा काम वाम न करबे, इनके साथे रहिबे, नहीं हमहू अलगे चूल्हा जलइबे। हमार नैहरा में इनके नौकर बन के रहित रहन, का हियाँ रहिबे का? और का, सही बात है, बनाई बनाई आ कि मशीन आए है ना। और का दीदी, अच्छा चलिए अब घर चली, बड़ी देर हो गई। हाँ हाँ मीरा, तो बात करा गवा कि समय नहीं पता चला। हाँ दीदी, सही में हियाँ बहुत मजा आवत हुआ, हमार जीव बतरा, तुम्हार याद आवत रही। हम उदास होके बैठी, हमार याद आवे कि बहन दीदी लगे होत, हंसा करी थे। और कहाँ पहुँचे हम चलिए कि तहन। हाँ चल अच्छा मीरा, चला जाए ना। हाँ हाँ चलो दीदी। अब 2 साल बाद, अब 3 साल हो गया हमारी बहिनी के शादी हुआ, अबे तक का चीं तक नहीं करिस कि अलग हो जाइबे। तना ऐसे काम कराई तो परेशान हो जात, तो बहिनो कुछ नहीं कहते। हमारी बहन सही में बड़ी अच्छी है। का करतू दीदी? कुछ नहीं, आओ बैठो आए। हो बड़ी दीदी। हाँ, का आया? देखो, हम साड़ी लेके आना, हमें भैया भेजिन, एक ठे हमें कमरा में रखे हो, कहिन तीनों जने के दई दियो पे जेठानी देवरानी का। भैया से कह देते हैं कि कौन जरूरत रही है। कौनो बात नहीं दीदी, कहो कौन अच्छी लागत है? हमका तो ये नीली वाली अच्छी लागत। के मीरा, तुमका कौन अच्छी लागत? हमका कौनो नहीं अच्छी लागत, समझो नहीं दीदी। हर चीज में कुछ लिया तो पहले इन्हें हाथ रख दिया है। तो पहले हुआ घर पर कुछ मम्मी लेके आ, सबसे पहले अपना ले ले, फिर हमका दिए। ये तरह कपड़ा पहले नीक नीक अपना पहिन डारो, जब फाट फूट जात हमका कहाँ लिए पहिन डारो। रख लियो अपन साड़ी, दुइनो खा लियो, पहिन लियो। तुम्हें जैसे साड़ी हमका बहुत मिली है। हमेशा काम करा, वो हर चीज में पीछे कर दिया है। आते काते नीकी हो गई। अरे मीरा, ये भी कहा कहा तू है? हम खाली देखबे तो बहन हमके देख ले, तो मोह दे देवे हिमा से उठा के मारे, तुम तो फूलिन गई। आई हमका ना चाहिए कुछ। ज्यादा मन बने बहन परी ना तो मार उल्टी चाहिए ठैया। का हमारी हतीनी मार के देखो तो, तुम्हारे जते सेवा वेवा करी ना, कुछ ना करबे, अलगे रख के चूल्हा बनइबे खाना। हाँ, हाँ, जाओ, बना लिया जाए अलगे। जत्ते सब बूढ़े के वत्ते खोपड़ी पे चढ़ती हैं। बता रहन देखेन है, तुमका दिए खातिन तो बहिनो। हाँ, हाँ, हमका ना चाहिए, हम अलगे रहिबे। बे तक मरी जाते कहते हम तुम्हें दीदी, तुम्हें घर में हम शादी करबे, हमका तुम्हारा घर बड़े नीक लागत, हमका करा दी। शादी होई गया तो अपने पाँव पर कुल्हाड़ी मार ली ना। तुम्हारे जैसे भगवान को बहिनी ना दिए। हाँ, हमको तुम्हें जैसे बहिनी ना चाहिए। अरे छोटकी मीरा, काहे इतना गुस्सातू है? ले लियो, चाहे जौन ले लियो, हमार वाली देख लियो, चलो हमार पसंद आए तो वही के ले लियो। तुम ना बोला दीदी बीच में, ठीक है ना? ये हमें वो बहिनी के बीच के मैटर है। अरे भगवान रे भगवान, हम साड़ी लेके आए तो हम इनका धो रही सी। तो कहू कि नहीं ना पे बहिनी के नहीं तो हमका का होई? जा जा बच्ची, हम तुम्हें दीदी के साथे साथे रहिबे, खाना बनवाइबे, अपने दीदी खवाइबे, तुम जा लगे रहा जाए। पहले चाहे जौन गुस्सा के ना तो कुछ नहीं रहा। माँ तुम तो हमसे ज्यादा। हाँ, तुमका दिए के साथ दियो, हमका अपनी दीदी का तुम्हारा साथ नहीं दिए के। पूरा हिस्सा तो सब जने लिया हो कि हमका दे दियो। जब तुम ना लियो अपन हिस्सा हमका दे, तो जानी हमका बहुत मनतू है, बता दिया हो। अच्छा, तुम ही चला कनी हो का? चले जाओ, नहीं मार। मुँह टेढ़ होइ जाई तुम्हार। कहे दे आपन जमीन घर वर पता हमका मिले कि ना मिले, तिनको मिले तुमका दे दई। अत्ता नहीं ना बच्ची अंधरी, जा जाओ। जा रहे, आज के बाद तुम्हार पंचे के सकले न देखबे। आवे दे हमें पति के, चली जेबे दिल्ली। मैं रहिबे जा कमाइबे, पढ़े लिखे न 12 तक का, तुम्हार पंचे के जैसे अनपढ़ गवार नहीं ना। तो रास्ता दियो हमका। चली गई महारानी। दीदी, हम तो सुन के शॉके रहि गए। तुम्हें साथे का घरहू भीतर लड़ करती रही का? हम तो आज इनके मुँह से अत्ती भयंकर आवाज सुनन है। और का हमका मारत रही कि ये जब से हियाँ चली आन मार नहीं खाने, अम्मा पप्पा नहीं मारत रही, मार देती रहे डंडन से, हमका मारती रही। यहाँ आई रहे थोड़ा प्यार बढ़ी गया, हम कहे हमार बहिनी ठीक है, सब कुछ भूल गए रहे। मगर ये तो भूल गए ना, मगर वैसे ज्यादा दर्द दे दी हमका, कहा तो अलग रही भाई। रह दो का करे, अबे रह दे 3-4 साल, अघा ना जाए तो कहो। हाँ दीदी, ये तो बड़ी हरामी निकरी। और का तुम तो आज जाने, हम तो पहले से जानी थे। छोटे में इतना करती रही, कुछ हार वार लेके आत अपने नीक नीक पहले रख लिए, फिर हमका दिया आवत रही, हम खाते बेकार बेकार पठावत रही। ये तमहू आज के हमके नहीं से तो ई बढ़िया बढ़िया लेते कर हमहू लई लई। मगर ये तो बड़ी हरामी निकरी। जाई जे हम पहुड़े, पूरा दिमाग खराब कर दी लड़ाई करके। कर अपने घर में के शादी करवा दी ना, दूसरी जगह रहते तो ठीक रहते। दोस्तों, देखा आपने मेरी जेठानी की बहन को? ऐसे तो हंस हंस के बोलती थी, पर आज मैंने इसको देख लिया, कितनी हरामनी है। ऐसी भगवान बहन किसी को ना दे, जो अपनी बहन को ही डांटे और फटकारे उसको। तो दोस्तों, आप लोगों को इस वीडियो से यह सीख मिलती है कि हमें कभी भी किसी को, आप चाहे अपना या फिर दूसरे, पर हद से ज़्यादा तारीफ नहीं करनी चाहिए। हमारी दीदी बहुत तारीफ करती थी कि मेरी बहन लाखों में एक है, मेरी बहन के जैसा कोई भी नहीं है। ज़्यादा तारीफ करती थी, इसलिए भगवान ने इनको वैसे ही बना दिया, तारीफ ही नहीं करेंगे, वो तो लड़ती है। तो दोस्तों, I hope कि आप लोगों को ये वीडियो पसंद आए हो। फिर मिलते हैं अगली नई वीडियो के साथ, तब तक के लिए टेक केयर, बाय बाय दोस्तों, जय हिंद। तो दोस्तों, कल मेरी वीडियो नहीं आ पाई थी, इसके लिए सॉरी।